सरवन सब बैठा है यार, एको कामे नहीं करता है यार। चला देखी आवा का हुआ, कैसे है। का हो? हाँ साहब। तू सब बैठा है, कमवा कैसे होए? कमवा होता है साहब, जोखू लाल, मदन लाल, सब चढ़ा बाटे। जोखू मदन लाल चढ़ा है, तू सब का करता है बैठ के यार? तू जो हेलमेट लगाए यहाँ का करता है, लगाए के बतावा। नहीं से कहीं कहीं उतरियावा, जोखू और चोखू चढ़ा है, दोनों जने कमवा होत बा अपन। कमवा ऐसे न हो, तू सब तो बैठ के आराम करता है, देखा तई का बाल्टी बाल्टी धरे आई सब। प्रैक्टिस करत रहे बजावे के। तो यहाँ ढोल बजावे आया है? ढोल ना, वो नवरात्रों में होत ना है, वो बजावे के थोड़ा प्रैक्टिस। तो नवरात्रों वाला प्रैक्टिस करबे कि अपन काम करबे? काम होता साहब, पानी खतम हो गया, टैंको अबहीं आए। टैंको कब से आए, काम भेजवाए रहे? टैंको खड़ा रहा साहब खाली, अबहीं भरवाए के मंगवाए। साहब जानता है यार, हम ज्यादा सामान उठा दी नहीं, हमारे ये गर्दनिया पिराता, तनी मीन दे। वाह, गटई मीन जाए, ये मिया। गटई मीजे ना आया साहब, थोड़ा इनके गर्दन में ही। एक है ये चार तसला के लादे, कहे गटई पिराबे करे, कहे इतना लादे है। हेलमेट लादे। अरे ते हमरे साथे यहाँ सुरक्षा करता है हेलमेट लगाए के। अरे। मोटू सेठ, मोटू लाल इंजीनियर, का नाम बा साहेब तहार जौन अटे? इतना कौन भाषा बोलत हा तू? अरे यार, अपने ही, यही भाषा है, अपने भरते की भाषा है साहेब। बकवास ज्यादा करता, जा पगड़ी उठा जा, वो बकवास ना करता। लागत है तू बहुत अब की आम। का था, रात में कहाँ गए रहा, का बताया? कांकर तोड़े गए रहे साहब, हेलमेटवा छूट गया। रात रात कांकर तोड़ता है? रात रात ना तोड़े साहब, जो टेक यही बहुत बड़ी कांकर रही साहब, इतनी बड़ी। रात रात का कांकर खाता? हाँ भैया, वही बहुत बड़ी कांकर रही, इतनी बड़ी रही कांकर। चलो ठीक है, साहब ये पूछे थे, साहब का खात में उठे, इतना मोट हो गया, मेघा फूल गया है एकदम, जो उठे, गोबड़ौला भा। चला भैया, साहेब आया है मोटू राम, साहेब बना बाटेन। ई साहेब बना है। का खात है यार, ई साहेबवा जौन बाटे। तो सार चिलगोजा रहा है। बहुत मोट बा यार। ए, बहुत मोट आ सार, जैसे कहाँ गवा, हमका लागत है देखात ना। जात खड़ा हो काम करवावत है, कैसे इंजीनियर बा? तनी तनी ये गोड़, हाँ। गोड़ देना जना था, कमो कर रही। हाँ। यार, का बा यार? बतावा, गिर गिर परता है। बतावा, दिहाड़ी करे आया है, भरा था। भर दे, तीन भुनगुनी खाबे जौन अटे, एक तो ऐसे गिरता है जौन अटे, वैसे गिर गिर पड़ता है। यह दे, देखा? अरे राम राम, उठा बैठा। काहे बन के 5-6 दिन से बहुत टट्टी होत बाटे, ड्यूटी जौन अटे, साहब वैसे अब का यार, टूटो यार, गिरत है यार, भैया यार, अरे यार, गिरा, गिरा, गिरा। बस। आवा नहीं, नहीं, साहब, देखा, देखा इनके का दशा है। अरे इनके बहुत टट्टी कोल्ला होत है, इनका बतावा कैसे इनके टट्टिया बंद होए? टट्टिया बंद हो तो एको बार बताया, इनके तबीयत खराब है। अरे साहब, जो तो सुबेरे से दौड़त बा बेचारा, आवा। ए भैया, बलोचे। हाँ साहेब। ए बलोचे, उठा भैया, साहब इंजीनियर साहब आ बाटे। साहेब आई गए। कब आए? भैया, तोरे टट्टी पेशाब होत गया। साहेब, रतिये में जानता हा, सपन देखे है, चार ठी चुड़ैल हमरे सीने पे आ गई। No, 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 no. अब साहेब जानता है, सिनुआ बैठ के जानता है। सिनुआ बैठ के साहेब हिलावत। हाँ, सिनुआ पे ही बैठ गए रही। सिनुआ बैठ, इनका सिनुआ हिलावत रहे। चला जाता है। साहब, हम तो चला जाए, हम तो जंगली आदमी हैं, हम तो काकर ओकर तोड़ ली साहब। ये चुड़ैल से मतलब डरा गया। ये चुड़ैल से डरा गया है। इनका वो है, ओकरे लटफोड़न बाबा के लगे। साहब, हम घरे जा जानता, हमका छुट्टी दे दे जानता है। इनके हालत हो गया। No, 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 no. इनके साहब ये बोलिए, कबो साहब जो होता है, आराम न हो, आज उठना साहब, छोड़ दे, हमार देखुआरी यहाँ जानता है साहब। हमार बियाहवा हो जाए तो जानता है। ठीक है, अंकल, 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 देखुआरी यहाँ साहब, इनका तीन चार आप छुट्टी दे दे। जाम छुट्टी दे दे। लड़की बहुत सुंदर है, जानता है साहब, पढ़ी लिखी है, जानता है। लग जा, इनका दवाई फवाई करावा, लग जा यार, सब बेकारी करता है, लग जा। डीएम का तैयारी करती।